अरे, अरे, अरे राम रे, अरे राम राम। अरे माई, माई, गोड़ लाग चुका रे। अरे राम राम। अरे बाप रे बाप, का बताई? अरे राम राम, है जौन ही ने मैक्सी टांगे बुढ़िया ने, ये हमरे कचियो कम ना, वही मैक्सिया टांग देत है, पर्दा आर करे बाय, पर्दा आर करे, हमार हाथ गोड़ कुल तोड़वाई देत बुढ़िया। अब कुछ होई जात तब। अरे राम राम। एक तो ई कवन साइकिल लड़किया लाइके दे दे बा, जवाने वाली साइकिल पुरनिया दे दे बा। अरे राम रे राम, बीड़ी गुड़ी के बाय ना ससुर, यहाँ ककिया हमार परेशान कई देत है। यह बुढ़िया बैठी, तनी साइकिलिया खड़ी कई दी, एकर समनिया दे दे तनी। हम कहे ले चली बूढ़ पुरनिया खाई ले तनी हो बेचारी। अरे का काकी? का भैया? का हाल बा? ठीक है हाल बा। ठीक बा? हाँ, ठीक बा। अरे राम राम काकी। बाजार से लौट आया? बाजारी से का लौट आया काकी? सरवा बहुत बुराई होई गे। का भइल भैया? अरे, ई तो काकी तोहार उ जौन टांगे हऊ लहंगा ने, लहंगा में बज के हमार ओते गोड़ टूट गए। तोरे समझ में आवत, मनई आती आवत जात है ना, सरवा बूढ़ पुरनिया मनई देखान ना, साइकिल रखा लग गिरी गए। अरे, उ डरवार बा, उ देखा ना, डरवार रहल वही। अरे, उ डरवार है, पगला, अच्छा डरवार बनाए है। हाँ। अरे, तहूँ काकी, अब का बताई, चला। नहीं, नहीं आवे पावे के यार। तू आइला गिरा जिहा डरवरियो हमार। अरे काकी, अब का बताई, डरवार का लुगा साड़ी टांगे है तैं। अच्छा काकी ने, हाँ। हम तोके बिदा कुछ ला है। का दिया है भैया? रसगुल्ला तो ना लाए, लेकिन रसगुल्ला से बढ़िया चीज ला है, जेमे तोके विटामिन मिले। अच्छा। हाँ। देई? जा देखी। काकी तोके बिदा ने एकदम जान ला कि नासिक के अंगूर। अच्छा। एकदम हमका हमार काकी खाई तो हर समझ ले कि एकदम बड़ा नाम करी हमारे। देख गुच्छा। बड़ी नीक। ए देख गुच्छा। चाहे के तो कमर में पहिर ले और चाहे तो खाए के। पकड़। बहुत नीक चीज लिए जा है। बहुत अच्छी चीज का भाई। हाँ, अंगूर है। अंगूर है? हाँ। हाँ, अंगूर तो है। ऐसा अंगूर तो कमो खाए न होई, पकड़, ये ले, खुद रख लेता है। तोरे नाम पे हम लेके आ रहे हैं, हमके काकी के अपने चलत देब। अच्छा, अच्छा। हाँ, हमके काकी थोड़ा खाई ले। अरे, तो हम दो चार दिन खाब। हाँ, दो चार दिन केहू के दिही मत। नहीं, केहू के और केहू के बताई मत हम दे। नहीं, नहीं। चोरी चोरी खाई खूब बढ़िया। करे मामा, ये अंगूर है, ये तो मकाई तोड़ के लिए बच्चे। मकाई ने? हाँ। अरे काकी, हम तोके बिदा लइके आए, हमरे घरा फरा बा। आ कुल लड़कवन कहा, "दादा, हऊ कथुआ पेड़ है।" हम कहे, "सरवा अंगूर है, ऐसे ऐसे फरा रहा।" हम बड़े खुशी के मारे हम कहे, "काकी के दे दे।" काकी हमार बहुत खुश है। ये का मारे बदे ले आइल बा? मारे बिदा ना है? हाँ? चल ठीक बा। लेके फेर जरा जहाँ लियाल है। फेर न लाइब। अपने घर से तोड़े है, कहा था, चाहते ले जा फेर लावा। अच्छा। हे भैया करैला। हाँ। हम सुने से बड़ा गाना गावत हती। गाना तो काकी एक से एक जानी था। तनी गाय के सुनावा। सुनाई? हाँ। सुना अच्छा? हाँ। ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर न अइहै जवानी। ए बूढ़ा मैक्सी पहिरिला, फिर न अइहै जवानी। बहुत बढ़िया गाना सीखे हैं। का, बहुत मस्त गाना हम गाइत है। अरे, कहो छुरी भैया। हाँ भैया झूरी। ये राजू बड़ा तगड़ा पेशाब लगा बा। हाँ यार, कहला के बाद यार आज मौसम बड़ा बढ़िया बाटे। हाँ यार, लेकिन बस यह बा कि जुगाड़ बा ना अपने पल्ले। चलता तनी गड़िया पर ले चलता। बा के यार, गाड़ी की बात करत है, यहाँ साइकिलियो ना मुहसर बा हमरे। अच्छा, तब तो यार कैंसिल हो जाई आज का। ए, हाँ? हाथ खात खात करेलुआ बैठा बा का? हाँ यार, करेलुआ हो। साइकिल तो लेहे बा, लेकिन यार, उ देई न बहुत हरामी आदमी है। अगर कहीं ऐसा ना ओकर साइकिलिया ना होता। वह तो ओकर ना होई तो देबो न करी जल्दी। राजू, बत हरामी हो, बत हरामी जाना, ओके देखी सरवा तनी की तनी की बात पे चली गया थे। ऐसन करा ना, ऐसन करा, चला बहकाए के ओकर साइकिलिया ले चला जाए। हाँ, और चला, हाँ, ये तो सही बात कहा थे। चला तो, चला पैसा के जुगाड़ बटबे करा। हाँ। चला बहकाए के ले भागा जाए साइकिल। चला, चला। हाँ, आवा, चल। आवा। अच्छा, काकी जात है हम। जा भैया। जाते बाजार तो का अंगूर लेके आए बढ़िया वाला। हाँ। 10 रुपया दा। का करबे 10 रुपया रे? लार चाटे भी जाए है। भुजिया तोरे हुए गड़ियों ना आए। देखत है काकी, यहाँ सरवा बेटवा ना इज्जत करे, पतवा ना इज्जत करत बा। पतवा इज्जत करत बा। हाँ। पैसा लेबे। देख ले काकी है, इतना बड़ा बड़ा लड़किया, बतावा। चाचा, ए। का? अरे यार, तोहार जुनरिया कुल साँड़ चरे ना होत देखत है। कब गए रहते हैं? बताओ यार, मैं तो यही देख के। अरे काकी है, देख काकी, चल, चल, चल। अरे, बैठ, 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 चल, चल। अरे भैया मारा हो। अरे राम रे राम। अरे बाप रे बाप। अरे हट, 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 हट। हट, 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 हट। हट, सारे कुल खाए जाते हैं हमार खेत सरवा, इतना मेहनत से बोए हई। अरे, अरे, सरवा साँड़ और तो कहीं देखात ना है। हाँ, सरवा हम भागा भागा आए, हमने यार, हमें कहते हैं दादा खेतवा में साँड़ चरत बा, और कहीं खाबो ओबो ना करे हैं, कुल खेतवा तो हमार सही है बा। यहाँ है तो मजाक वजाक तो ना करें का उन्ने? सरवा इन्ने चूतिया हमें बनाइ देहन का? हम सरवा भागत आवत ही, बतावा, बूढ़ पुरनिया आदमी सरवा, हम कैसे कैसे एकदम जौन है वह बैठा रहे, इतना बढ़िया काकी से बतियावत रहे, जात रहे बाजारी, तब तक इन्ने आयन कहत हन जौन तोहरे जोनरिया जौन साँड़ खाई जात बा। अब्बे चलत है, इहन लोग के बताई थे ना, ये झुरिया और वो छुरिया, इन्हें दोनों मिला काम हो, इन्होंने हमें ज्यादा पगलवाए रहा थे। चलत है यार, इहन लोग के घर और हो लेके जाब, बताई थे इन लोग के ना, बड़ा मजाक कर समझे हैं इहन लोग हमें। अरे राम राम, एकदम थक गए। का काकी? का भैया? अरे बहकाई देहन, देखत है झुरिया और छुरिया। का? काकी साँड़ चरत बा सरवा। हाँ। अरे काकी एकदम गए। तो हम जान निकल काकी बतावत है एकदम, एकदम स्वाद फूले लाग इनमें के एकदम इनका लड़का है इनमें। काकी एकदम बूढ़ पुरनिया के ना देखते हैं। के बूढ़ हो के जवान हो। बड़ा खराब लड़का। बहुत खराब बतावा, बूढ़ पुरनिया मजाक करत है। हाँ। अब गिर पर हमार हाथ गोड़ टूटी। टूट जाए। अरे राम हो राम, अकेलिया मनई। हाँ? अरे ये बुढ़िया बा। हाँ? अब का करी, अब वो कर, अब जाब तब गुस्साई। हाँ। कहाँ चला गया? हाँ? अरे राम राम, कहाँ गए काकी, हमार साइकिलिया ही खड़ी रही। अरे भैया, जब बैठल रहे ना, हाँ। वही झुरिया गुन मिला रहे हैं, वही लेके भागे नहीं, मजाक के मारे हम दिया। साइकिलिया? हाँ। बतावा, उन्हें हमें बहका के, उन्हें साइकिल जरूरत रही तो मांग लेवे चाहिए काकी। मांगे चाहिए। अब बतावा, हम लोग बूढ़ पुरनिया आदमी खेते में चला गए। हाँ। शर्म तो ना आवत है? नहीं। चल, कौनो बात नहीं, बैठा है, ये बताई तो काकी आज झगड़ा हो जाए, काकी गोजिए गोजिए मारा बात दोनों जने के। हाँ, एक गोजी गोजी मारा। हाँ। हम ये लिए, तू देखा भाई, गिराए रहा है, जिन बुढ़वा देखा। अरे, ये नहीं खड़ी के भाई। करे? अरे, ये तो बुढ़वा यहीं बा हो। ए, कहाँ लेके रहे? मैं तो तुम्हारा भी पूछा उससे तुम। अरे, ये राजू, गुस्सा भी मांगी तो आई है ना। कहाँ लेके? साइकिलिया। अरे, मांगे हो तो देख लो, काकी बैठी, बैठी, चलो, ये हमें बहुत जने कहा तुम देबे ना करते हैं। चुप रहा। ज्यादा एनर्जी वेस्ट करबा सही ना बा, पावर लेके आई। पावर? हाँ। ई पावर का होत रे? हाँ, देखा, देखा, तनी देखा। भाई, ये सब जिन देखावा। हाँ। चलो बसवारी में। बसवारी में चली? और का? चल, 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 चल। हमसे बढ़ के क्यों ना आइबा? हाँ। का हो, तुम देखा, का चीज है? चल भैया, इन्हें पावर दिखा। बस, अरे, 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 दादा। जी दादा। चल, चल, बाहर जिन जा। अरे, हमार। हाँ, बैठा। बैठा, बैठा, बैठा। अरे, ये लागत गोदिया से मुड़वा फोन नहीं बे। चल, चल, कौनो बात ना। ए दादा, बड़ा खुश हो गया हो। अरे, खुश हो गया, पावर यार, कभो देखे ना, तनी देखी कौन सा पावर है। तब हम खुश हैं। ए भैया, देखा, देखा, पावर देखा, आता नहीं। चूहा कूदत बोला, कौनो खाए वाली चीज है का? पानी वाला है, मारा। अच्छा, चोराई के मारा, तनी केहू देख न पावे। जल्दी मारा। पहला पानी मार ले। हाँ, हाँ। अरे, देखी बचाए दे दादा। ए दादा, देखी बचाए दे हो। ए दादा। देखी बचाए देता राजू। बड़ी हार में बचाए, रुका रहा, बचाए देते। तोने पी का है? हाँ, जहर भरे। लाओ, चखना उखना ले, नमकीन, नमकीन। खत्म है, खत्म। खत्म ना बा। मार, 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 जल्दी कहूँ। पी गया राजू। देखता कहाँ देखा? बा में कुछ? ये तो दुइये घोट में मार गया का? अरे, मैं कितना रहबे करा। मजा आ गया यार। लेकिन एक बात और बताई, कहाँ से लाया तुम? तो केहू से कहा जिन, हमने करे माथा टेके सवेरे सवेरे। माथा टेके? हाँ हो। ये टेक का है माथा? हाँ, वही मिलत है ये। कोड भाषा हो जाने। अच्छा, कोड भाषा। दोस्त कही देख, हमने ठीक अब जात ही। तो बेइज्जती हुई। बेइज्जती हुई। सही क्या तुमने? हमार साइकिल लेके रहते हम लोग। तो बहुत अच्छा करा, कौनो बात ना हो, लेकिन हमें कम पड़ी जाता है और एक आध से दुई ठे शीशी कम, कम। अच्छा, कौनो फर्क ना पड़ा इतने में? इतने हम राजू, हमार कौन फर्क पड़ा, हम तो चार चार शीशी पिए वाला आदमी है। चार चार शीशी? हाँ, चार चार शीशी बिना पानी के मार दे फर्रे। तो मार पाई बुढ़ौती आजू तूने तो अबहीं तक जियत है, दूसरा आदमी। मतलब अबहीं कुछ इनके फर्क ना पड़ा बा। तो साइकिलिया अपन देता तब जाइत लेके आइत। साइकिलिया? हाँ, जा, जा, साइकिलिया ले जा, कौनो दिक्कत नहीं, कुल आने बिना साइकिल फ्री हमारो, जा। जा भाई। हाँ भाई, हाँ भाई। हाँ? जाई हमने तब? हाँ, जा, जल्दी लेके आओ तनी भैया, जल्दी हम घरे चल। आओ, आओ। जा, गाड़ी में लगा बैठा। ए छुरी। हाँ छुरी। अरे यार, मजा आ गया जाना। हम तो सोचे करेलवा न दे साइकिल, लेकिन दे के समझ ला कि मजा आ गया। अरे राजू, जहाँ एक नसीब ना हो पावत है, आज देखा तो 10 हो गया। हाँ, तो मजा आ गया। हाँ। चला, दू ठो बचा ना, करेलवा दे के बहका दे। अरे, हाँ, चला। आ गए? का भैया? हाँ भाई, उनने आए ना, हर वो कब से बैठे आए। खेते गहन, कौनो काम करत होइहैं, तोहरी के नहीं पी के थोड़ा तुल है। अरे खेते ना गएन काकी। हमने कहीं गएन और हैं। समझू? करेलवा ही बा का? हाँ, ये करेलवा है। करे रे, साइड बोल ले। ए, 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 हाँ। बुढ़वा जी बड़ा ना बहुत मारा बा। ये सब डाल दे। ए, तोने ज्यादा चल जावा, यहाँ बैठे रे। काकी, ये तो अंदर जाता। चल निकल। बैठा। बैठा है। लेके आए। अरे, छोड़ दे। लेके आए। कहो। मलवा लाए? हाँ, लाए हैं, लाए। ला, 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 जल्दी कर, मारी फटाफट। चिखनवा ना है, बंद। चिखनवा? नहीं, चिखना फिकरा कोनो बात ना, लाओ जल्दी मारी हम। चिखनवा दे रहे हैं भैया। खत्म हो गया राजू। दोनों लोगन खाई ला हो बा, चाटी ना हो बा। रेशम भाई क्या हो? ला। हाँ। कई ठिला है? बाहर बैठी। बाहर बैठ, बाहर साइड बैठ। केहू के पता न चले के चाही। ला चोरी चोरी दे। पुराना था, करेलवा बहुत मेरा आदमी है। ला, ला, ला। ए रे, तहीं साइड बोल ले। इतना हम पिए ना है। चल, ये बा, हमरे कुछ पता ना चला, तोहने ज्यादा पिए है, ला। ए। अब तुम्हें दूध पिए के बा। दूध, दूध ला है, हमें भी ना। हाँ, मजा आ जाए कसम। हाँ। रुक जा। अच्छा, काकी का हाल बा? अरे, काकी का हाल बा, आज एक शीशी काकी हुई। हाँ। काकी जब पी, तो घमाघम बारिश होई। रुका, बिना पानी के मारी हम देखा भाई, खर रहा है। अरे। ज्यादा, ज्यादा पीबा, बेहोश हो जा। हला भैया, पी ले। दूसर को मार ले। कै दिन का? को राजू? अरे। बहुत भाई, ऐसा रहे तो हमारे लगा अरे। मुंह तो ना बचा भाई। हाँ। अरे बाप रे बाप। जिभिया, जिभिया कहीं चाट गया का तो डब्बा? अरे, हाँ, हाँ, अरे, अरे। खाना सुना है ना हमने के? ए, ई बस। ऐसा बा ना? नहीं, नहीं, कोई ना पहले नहीं। चल। काम हो गया। हाँ। अब हम लोग चल, चल, निकल, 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 निकल। ताकि ये ना पैसवा, पैसवा बचा है भाई। चला, चला, खाना फूका जाए, अरे। राजू, इन्हें का देगा, इन्हें का काम हो ही गया। अरे, ए, हाँ। नहीं। हाँ। हाँ, हाँ। हाँ, सारा गाँव प्रधान बनी गए भाई। हाँ। अरे राम राम। अरे सरवा, हम जहाँ बैठा रहे वहीं सुत गए का सरवा? अरे बाप रे बाप, साइकिलिया का, साइकिलिया ना देखात बा। अरे सरवा, का बताई यार, हमें छेड़ी छोरे के रहा, हमरे बुढ़िया आज हमें ने 10 बात सुनाई भैया, का बताई, इन्हन के चक्कर में हमार तो सरवा एकदम पूरा टाइम वेस्ट चला गरी, राम रे राम। अरे बाप रे, साइकिलिया ही हमरे बड़ी टेंशन, साइकिलिया कवन लई के? ओन्ने दुनो मिला लई गए रहन साइकिलिया, पता न ला रहन कि ना ला रहन। चला थे काकी, अच्छा पूछी देखी काकी देखत रही का। ए काकी। का भैया? अरे हम कहे साइकिलिया जौन हम ये रही, जौन रखे रहे, हम खड़ी करे रहे तो लगाए बैठे है। हाँ। का भा साइकिलिया वो हमार? अब पता ना कहाँ गए रहे, तू दारू पी के कतौ छोड़ दे है। के ले गल, हमें का पता? अरे हम तोरे लगे बैठे रहे, कब दारू पी ले? कौनो आत ना रहन? अब पता नहीं, हम तो देखे ना रहे, दू ठे मनई जात रहन घरे से। हाँ, तो समझ गए, उ सारे वो झुरिया, छुरिया के काम है, उन्होंने कब जाके हमें पूछी हमने। पता करे? जाके। हाँ, हाँ, ले जा। हाँ, उन्हें मजाक उजाक करे होंगे। ले, ले जा। उन्हें सारे पता न कहाँ चला गए, कहाँ कहाँ हम खोज गए, पावर आने न, तो आज इन लोग के सही कही देइत। बहकाए, बहकाए, हमें सारे साइकिल ले गया ना, हमारे एकदम जान लग, पता नहीं कहाँ कहाँ साइकिल लिया। ए झुरिया, साइकिलिया का हमार, तुमको बताओ, साइकिलिया का, हम कब से खोजत, साइकिल हमार ना मिलत बा। साइकिल ना मिलत बा, ई बतावा, हाँ। पावर, पावर करे रहे तू कि यार, यार, मजा ना हो तो मजा ना हो तो और चाहिए, और चाहिए। तो जब पैसा कौड़ी ना बा, का करब हमने? साइकिलिया बेच दे। साइकिलिया बेच दे? और का? साइकिलिया बेच के दारू पिया देने? सरिया ढेर के चाहिए। फ्री के पैबा तो चाह पिया बा, ऐसी ही कौन बात है? तब हमने कहा तुम्हें मजा सिखाई दी बढ़िया से। अच्छा, ए भैया, ए तो हम लोग हमें बहुत बुरा करा और हमार बुढ़िया सुन ले, मैं जिए नहीं तो एकदम जान लेना, हमारे एकदम जिए माल कर दे। जहाँ तो जाए। पढ़ा बिदा निकला रे, पढ़ाई जाए बिदा रे पगला। साइकिलिया के जहाँ जाए के रहा, वो गए। हाँ। जाने? अब तोहू के जहाँ जाए बा तू जा, घरे काम धाम देखा। दारू पी के कितना लोग घर दुआर बेच देते हैं। तो तोहार साइकिलिए गवा है बस। समझदारी हमें तो अइसन करा भैया, हम हाथ जोड़त हई, ई बात केहू पता न चला, हमार बहुत बेइज्जती होइ जाई भैया, बहुत बेइज्जती, हमरे लोगन में रहा ई बात। हाँ, रही तो ध्यान काहे कि में गलती हमरा हो ना, नाहीं तो बताई देब तो कहिए तोहरे गलती है। गलती तोहार बा, हमार गलती बूढ़ पुरनिया होई के लड़किया के लेके दारू पियत, तोहरे शर्म ना लागे, समझावे के तू दारू पियत है। बुढ़िया के हमरे बात खबर न जाए के चाही। नाहीं तो पूरा गाँव हमें डोल हमार बेइज्जती कहीं नाहीं। उ भैया हमें खाना पीना न देई, चौका बेलना की मारत है, अब्बे मारी उ, हमार जिंदगी खराब कर देई। जौन कच्छवा में छेदवा बा ना, वो और बड़ा कर देई, मार मार के बेलनवा कहीं। हाँ, तो ये अब समझदारी रखा, कबो दारू जिन पिया, ना हो तो आज और दूसरों को बताया, दूसरों को बताए दे, यही बात है। साइकिलिए के दारू पिए के वजह से बिना औरो कुछ चला जाए। अरे भैया, ठीक बा, हम जाते घरे, हमें छेड़ी छोड़े के बा, हमें छेड़ी ले जाए भैया। हाँ, ठीक है। नाहीं बुढ़िया हमरे आज बहुत जालत बा, बवाल बा। ठीक बा, हमने कुछ हाँ, जाते केहू कहा मत भैया।